और हो लथियरू बाऊ, सुनित है झिंगुर बाऊ क बाँट के अलगे कइ दिहो, मरदिया बहरे रहत रहो, इहे कुल सिक्का आयो है। अनाही बाऊ, हम नाई बाँटा वाँटा चाहत रहन मेहरारून में बाझ। पहिले मेहरारून में बाझत है, तब्बे खुटुर पुटुर हुअत है, तब बाँट हुअत है। और भाई भाई वतना दुश्मन नाई हुअत है, मेहररुए उते भाई भाई दुश्मन बनाए देली। और हमरे दखिनहिया ही दिल के साफ ही बा, मुँहफट ही, मुँहफट ही, चाहे जवन मुँह पाई कहि देत ही सबका, और यनके तनी चुप्पिन बाय। हाँ, हमरे मेहरारू तो चुप्पिन हइये ही, खाली नाटक करेली नीक बने के, मुँह पर मीठ मीठ सबके बोलिहें कि हम बड़ी संस्कारी और लायक हई, लेकिन अंदरवा से बाऊ बहु बिख भरा है हो। अरे जे मुँहफट होत ही वो नीक होत ही, लेकिन जौन चुप्पी होत ही वो चुप्पिनिये नाई नीक होत ही। अरे सलीम भाई जान, मने हमसे नाई मिलबो, वह लथियरू वो झिंगुर का हाल चाल खाली लइ लेत हो, मर्दे सथवे पढ़त रहो, भुलाई गयो। अरे हमार बचपन का लंगोटिया यार, तुहे कैसे भुलाए जाब? केथुआ से आयो मर्दे, कुछ गाड़ी घोड़ा नाई देखात हो। अरे सऊदिया से तो प्लेन से चला रहन, ठीक है, और यहाँ आवक बाऊ टैक्सी कइ लिहे रहन, वही टैक्सी पर कुल सामान लइ आन हमर दे, और बाकी सामान ऑनलाइन आई हमार। ई काहे बाऊ ऑनलाइन आई हो? अरे तोहरे लोग सब कत्ती कपड़ा उपड़ा ला है ना, सुखे के बियाह पहिने करती, बढ़िया महंगा कपड़ा ला है मर्दे, हमरे दिहल पहिने सुखे के बियाह। अरे वाह दोस्त हो तो यस। अरे भैया हमें ना सुनाओ, हमहू दोस्तवे रहन मर्दे, हमहू लाए है तुहे कत्ती कुर्ता धोती अट्ठू पहिन लिहो कहियो। अरे मने हम बुढ़ाई गए, तू कुर्ता धोती का करे लइ आए हो? कुर्ता लइ आओ तो जींस के पैंटी पहिनित चाहे पैजामा पहिनित, तो तू कुर्ता धोती लइ आए मर्दे, तू पहिनो, तू असली पंडित लागत हो। अरे मर्दे धोती मुँहा से निकरि के, कुर्ता लाही पैंटी पहिन लिहो। अब देखे भैया लोग, दोस्त हुआ तो यस कि बहरे रहत है तो अपने दोस्त का भुलौते नहीं, मने कपड़ा लत्ता कुल आइ जात है, हमें कहती हमरे मौज है। अरे भैया सलीम, कहिया आयो? नमस्कार भौजी। सुखी रहो भैया। अरे पूछे तू कहिया आयो, नाई देख पावत ही, बैग वैग लिहे खड़ा बाटे, खाली मुँहे निहारे जानत ही, नीचे देखो बैग वैग कुल लइका आए बाटे, आजे आइन और कहिया। हाँ हो सही, हम मुँहे निहारे लागेन जुरतिन, बैगवा वैगवा नाई देखेन। कहो भैया, ई कुल सऊदिया का बैग हुए नहीं, कुल सऊदी अरब का बैग हुए। एठो हमें देते भैया सऊदी अरब का बैग। अरे लइ लियो, लइ लियो भौजाई, एठो बैग लइ लियो, तुहे कत्ती समीज सलवार ला है, अब समीज सलवार पहिने आओ। अरे मने झिनकुआ का बप्पा हमें पहिने दिहे का? हम तो चाहते हैं समीज सलवार पहिनी। का मर्दे विपत कइ दियो, सूट उट एन्हे कत्ती का करे लइया समीज सलवार, बुलडोजर यस है, नीक लगिहे भला। देखियो भैया सलीम, कहाँ से कहाँ जमाना बदल गया, अबहीं हमरे लोग का ऐसे राखा चाहल है। अरे जबरदस्ती चाहो कुछ पहिने के पाइत है, जबरदस्ती लड़ब भिड़ब तब चाहो कौनो चीज लइ दे, नाई, नाई लेत हाली। अरे नाही भौजाई, बहुत मुहाल है तुहे, जब सऊदी से फोन लगाई तो तोहार हाल चाल इतना बतावे लागे कि फोन नाई धरा। का जानी भैया, हमें तो नाई लागत मुहाल है, मुहा पे लड़त हाड़वा चाहो मुहात हुआ। का हो सलीम भाईजान, अरे वाह दोस्त, आई गयो। अरे आओ आओ सुखे हमार डिग्री यार, तोहरे लोग बिना सऊदिया सून लागत रहा मर्दे। अब की चलो तो सबका लई चलब, नाई हमहू रहे लागब गाँव में। सलीम भैया, तहार दुलहिन बहुत रोवैली दादा, अब इतने दूर ना जाओ, यहीं कुल कुछ करो। हाँ, हमहू यही जुगाड़ में हई भौजी कि अब यहीं रही, कुछ करी धंधा पानी, हमहू लथियरू के साथे पार्टनरशिप में कौनो दुकान उकान बड़ा का खोल ली। हाँ, अब देखो लथियरू भाऊ आई गए, तुहू आई गयो, अब गाँव बड़ा हरा भरा होइ जाए, बहुते नीक लागी सही भैया, सून लागत रहा तोहरे लोग बिना। ये झिंगुर बाऊ रहे तो ये कब्बो कभार भेटाए जात रहे ना, एनहु बेचारू अपने कमवे में व्यस्त रहत रहे, भले गाँव में रहत रहे लेकिन इनसे मुलाकात नाई है पावत रहा भैया। लेकिन अब सब जने रहबो तो बहुत अच्छा लागी, अब ना जाए यही धंधा पानी करो सब है, बहुत दिन तक रह लियो बाहरे। ये हमारा कही था भैया कि तोहरे दुलहिन में रोवैली बहुत तुहे हंसाई के, कवन जरूरी है, यही कुछ करो, यहू पैसा है। अरे भौजी, अल्लाह ताला के रहम से कमी नाई है, बहुत कमाई लिहे हई, दुई पुस्ती बैठ के खाए आराम से। अब यहीं रहब लथियरू के साथे, कुछ खोल खाल लियब, ना हुई झिंगुरो का वहीं लगा लियब, का करे खाए। हम सुखवा का छोड़ देबो हो? अरे तुहा सुखे का हेड बनाई दियब। अरे मेरे यार, सोचत रहन तू नाई रहबो हमरे सदिया में। सुखवा सार 10 बीघा के लमोय से चिल्लाए लागत, अभी आवत आवत नाई पहुँचा। सलाम अलैकुम सलीम भाईजान। वस्सलाम अलैकुम मेरे यार। अरे कब है तहार निकाह? अरे मर्दे, हमरे लोग के खरवास बाद बियाह हुआ था, खरवास बाद इनका बियाह है। और लड़किया तो सुने ना है, फोनवे में बताए रहे निरहू बड़ी झक्कास ही मर्दे। हाँ, जैसे तोहरे फातिमा हैं, ऐसे हमरे हैं। हाँ बाऊ, बात तो सही है, दोनों जनी लगी हैं जैसे चचेरी बहिन, तोहरे फातिमा बेगम और सुखे का मेहरारू, सियाम एक्का मेर चेहरवा है दोनों मिलिन के हो। मर्दे सुखे बड़ा भागदार हैं, जितना बम्बईहा सऊदिया अरब वाले सब रहे वाले सब फाट परत हैं, बड़ा बराती होइ जइहें हो सुखे। कौनो दिक्कत ना है बाऊ, बड़े संपन्न घर में बियाह होत है। अरे सलीम भैया, बड़ी धनी धाकड़ कुल हैं, कानी का जरलैंड स्वीट बोले रहा था कुल। अच्छा, स्विट्जरलैंड रहा था कुल हो, हो। मर्दे तू सऊदिया में रहत रहत भुलाई गयो, तहार लागत है कि याददाश्त बहुत कम होइ गयो, बताए तो रहन स्विट्जरलैंड में आधा परिवार वे रहत है, ऐसन बोलत हो जैसे अनजान। यार, इतना ना याद रह जात। अरे चलो फातिमा बेगम से मिलो मर्दे, रोए रोए वनका आँखी कटि जात रहा, बहुत प्यार करैली हो तुहसे। हाँ सुखे भाई जान, तहार बात सही है, बहुत मोहब्बत करेली हमार बेगम हमसे। अरे तो ताजमहल बनवाए दिहो। देख लो भैया लोग, हमरे गाँव का सलीम बाऊ ये सऊदी अरब रहत रहे, आइ गा हैं, बहुत मानत मोहात रहे, हमरे लोग का शुरू से पढ़त रहे साथे, बड़ा इज्जत बड़ा सम्मान करत रहे, हमरे ही गाँव का हुआ, बेनहू वीडियो में रोज देखइहैं आप लोग का। हाँ, आप लोग का सलाम अलैकुम। अब हमहू मिला करब वीडियो में, हमार फातिमो मिलिहैं। हे झिनकुआ के बप्पा, ऊ कमेंट करे वालन के कुछ जने का नाम लइ लो, कहे रहे हमार नाम लइ लिहो वीडियो में। भाई साहब, हमने आप लोगों से पहले ही कहा था कि वीडियो जैसे ही अपलोड कर दें और चैनल पे पहुंच जाए और तुरंत जिनका पांच लोगों का कमेंट में नाम आएगा उन्हीं का नाम लेंगे। तो जैसे ही वीडियो अपलोड होता है और पांच लोगों का कमेंट सबसे पहले आता है, उनका नाम आज ले लूंगा। वैसे तो पुराने वीडियो, जो जितने भी वीडियो पड़े हैं, उन सबको भी सब लोग देख के कमेंट कर रहे हैं बराबर। नए वीडियो में उतना कमेंट नहीं आ रहा है, लेकिन पुराने पुराने जो हमारे वीडियो हैं उनमें भी कमेंट आ रहा है। ऐसे इक्का दुक्का कर करके कमेंट आ रहा है भैया, तो 2-2.5 हजार कमेंट पूरा टोटल वीडियो का हो गया है। तो सबका नाम लेंगे तो अच्छी बात नहीं है, बहुत देर हो जाएगी और वीडियो भी लंबा हो जाएगा, तो सबका नाम नहीं ले सकते हैं 2.5 हजार लोगों का, आप लोग भी ऊब जाएंगे। हाँ, जे बिडौआ देखत हो, जैसे बिडौआ अपलोड होई के पहुंचत है चैनलवा पर, और जे पहिले नौआ लिख दिया था कमेंटवा में, तेकर नौआ याद है भाई, बोली था। वैसे तो सबका कमेंट पढ़ा जात है, ऐसन बात नहीं, सबका सबका पढ़ा जात है, लेकिन जैसे बिडौआ डारो तैसे कमेंटवा आवत है, उनका नौआ बोली था भैया। हाँ, बोल दो भौजी, अभी तो हम केहू के चिन्हते नाई है, ये धीरे धीरे चिन्हब सबका। भैया, एक लोग हैं मेहताब आलम, सऊदी अरब से हैं, वो कमेंट करते हैं। मिलो नाई दोस्त सऊदिया में हमसे तू। हाँ, सलीम भैया तो हमें कती समीज सलवार ला हैं, मेहताब आलम बाबू का ला हैं, कुछ नहीं। एक दिव्या चतुर्वेदी बहन है और दीपांशु चतुर्वेदी भाई साहब हैं। पता नहीं ये दोनों लोग भाई बहन हैं सगे कि क्या हैं, लेकिन नाम लिया दोनों लोगों का मैं। और एक सुशीला है प्रयागराज से, सुशीला बहन हमारे वीडियो को देखती हैं बराबर, सुशीला पाल शायद नाम है। हाँ, ई शायद वायद लगाई के नौआ गलत लइ लेबो। सुशीला बहिनी प्रयागराज से ही। अरे तो तुम ही बोल दो, तू ही बोल दो ना। एक बहिनी है, उनके नाव भुलाई गए, लिखे रही कि ठीक है, आप लोग कमेंट में नाई नाव बोला जात है तो कौनो बात नाई है, और हमरे लोग गुस्साब नाई वीडियो देखत, और नाई नाव बोले के समय रहत है तो ना बोला जा, कौनो बात नाई है, लेकिन बहिनी कमेंट किया करो, सब जनी पढ़ी थे, बहुत अच्छा लागत है। हाँ, एक भाई साहब भी कहे थे कि चाहे कमेंट में नाम बोलिए या ना बोलिए, कोई बात नहीं, हम लोग बात समझते हैं, आपकी परेशानी समझ रहे हैं। तो दिव्या बहिनी, सुनी थे तू पढ़त लिखत ही, एक दाईं कमेंट पे लिखे रही कि स्कूल जाई था और बिडौआ संझक डाला करो। तो बहिनी तोहरे मम्मी उम्मी करती दिनम डारी था, सझो के वीडियो परत है, देख लिया करो बहिनी, और पढ़ो लिखो मेहनत से। तो अब हम लोग कल मुलाकात करेंगे आप लोगों से वीडियो में, और सलीम भैया जाएं अपने बेगम के हाथ से बढ़िया बढ़िया खाना वाना खाएं, चाय पानी पिएं भाई। हाँ यार, सही बात है। अच्छा, आप लोग से अल्लाह हाफिज।